दखिनहा, एक ठो टोपिया लगाए लेहे होतेउ, बिना टोपी के चल पड़ेउ, हमहू तोहरे साथे साथे अइसने चल पड़े। अरे पुरबहा, बहुते जड़ात रहा है कि, लेकिन का करी, लाए है कि इहे लकड़ी और काट काट लइके आए के धरे है। हम कहे लावा जलाई, अब जब तक जलाइब ना तब तक हाथ गोड़ सेकाए ना। अब जलाए बहिनी हाथ गोड़ सेके, अब टोपी क कवन जरूरत बा? हम तो देखत है मुड़े पर की ओढ़े है, तो हरदम खोलेन घूमत हो, हरदम जब देखा तब खोलेन घूमत रहत हो। का करी हो दखिनहा, का करी, मुड़वा ओढ़े के मना ना कहत है, मन कहत है ऐसे खोल के घूमी, अच्छा लागत है। अब आजकल के फैशन चल गए बा, जनबे करत हो, आजकल के मुड़ ओढ़े चाहत है, केहू के देखत हो का? आजकल के फैशन होइ गए बा। अरे तोरे सबके ना जड़ात बा, ऐसे आए आए बैठ पड़ा है, ना कौनो कोट पहिने है, ना जैकेट पहिने है, सब जहाँ देखो जैसे वैसे आए बैठा है। हाँ, बतिया सहिए कहत है, हमरा सब तो देखत है, ऐसे बैठ गया है, और तू तो अपन कोट जैकेट चढ़ाए के टोपी टोपा लगाए के बैठा है, तोरे कहाँ जड़ाए, हमरे लोग के जाड़ा लागत बा। जाओ पहिन पहिन चला आवत जाओ, अब ऐसे ना बैठो, आगे से तापत है और पीछे से गुड़गुड़ गुड़गुड़ कपबे, ठीक है? आगे से तो ये लोग अलाव जलाए है, पीछे थोड़ी ना जलाए है। हाँ देखा, हम टोपी ओपी लगाए के बैठा है, देखा इनके सब वैसे आए के बैठ गए हैं, इनके सबके टोपिए ना बा, काव लगाई हैं। अरे ते लगाए रहो कलुआ, ते लगाए रहो, तबे छोट भरे खाए, हमें लोग तो वैसे ताप लेबे। जानत हो पुरबहा, आजकल बड़की जिज्जी ना देखातिन कहाँ हईन, और ललको ना देखातिन, ललको के ना पता लागत, जुल्फा रखाए घूमत रही दिन भे। आ जब से जाड़ा के दिन आए गे, तब से ललका के पता ना लागत बा कहाँ रहत ही। एको दाएं बहिनिया हम उनका देखित ना। हे बहिनिया, कलिया त हम तो देखे रहे ना ललका का, बड़की जनी क हमहू ना कहियो देखे, लेकिन ललका के तो कलिया देखे रहे है। अरे कलिया वहीं जाए के घूमत रही है के उनके घरा उहै, का कहत हैं, ठाकुर के, वहीं ठाकुर के घरा जाए के घूमत रही है कि हम देखे रहे हैं। हम बोलबो किहिन कि कहाँ जात है? बोलिन है बहिनिया, लेकिन हम बोलेन ना है जानियो। हम का बोली, जात रहेन हमहू कहूँ धाई तोरा में रहेन है और जल्दी जल्दी जात रहेन बहिनी, अब बोलेन ना यही के नाते। आजकल तो तहार लगन लाग बा, अगर ना बुलावे तो तू सुने वाली ना है। हाँ, तनी से आई जाओ, कितना गोहरायन है कि आओ हाथ गोड़ सेक लियो तो आवत है, ना तो तू पता ना चलता है। अरे का आजकल देखाइबू का, देखाए का पइबू, सोचत हूँ का देखाई। नाही दखिनहा, ऐसन बात ना बाटे। आवत रहेन है, कहिया ना आवत रहेन, अइबे करत हन, लेकिन जानत हूँ, अरे केहू से ना केहू से भेटाई जात हन, नहीं बतिया बतिया चली जात हन। कलिया आयन है, कलिया आयन तो ही जौन बाटे तिवारी घरे तक, तिवारी घरे तक आए, तिवारी से बतियाने और भाग गए। और तिवारी तिवराइन दोनों जने रहे हैं, जानत हूँ के बहुत देर तक रुके। अरे बहिनी, जानते हो ना, तेवराइन क दतिया त हम्मे ना निक लागत, तो तिवारी वैसे हैं न, तिवारी क दतिया बहुते ना निक बा। और तेवराइन त जवन मनई हैं, देखा थियो, दुइ दिन उनके घरे जो बैठ जाबू बहिनी, जान लिहो गलते इल्जाम लागे। अरे बहिनी, जाते हो, ऐसन वैसन मनई के बैठबे ना करित। कलिया आवत रहेन, वही मोहरवे के रहिन है, बुलाए लिहिन, कहिन का हो पुरबहा कहाँ? हम तनी घूम परेन है और जाइत वइत ना बहिनी, ये समझाए वाली ना है। जाई बड़की अम्मा के बुलाए लाई जाई, बड़की अम्मा आवत ना है, जाई बुलाए लाई, कह दे चला हाथ गोड़ सेक ला। हाँ, जातो कल्लू बुलाए के लौतो, बिना बड़की भौजी के ना निक लागत। जब तक बड़की भौजी ना रहतिन, तब तक लागत है कि केहुए ना बा। आ जाओ कल्लू, जाओ तनी बुलाए के लावो। जात ही अम्मा, जात ही, जाई अम्मा, अगर कह देबू तो जा बुलाए लाइब, और ना कहबू तो ना जाबे। मोरी बलमा अनारी, मोरी बलमा अनारी, लागे काहे का पिछड़ी, मोरी बलमा अनारी। चला हो बलम, चला हो राजा, तोहरे के बम्बे घुमाई, चला हो राजा। जो मोरे राजा के भूखा लगत है, जो मोरे राजा के भूखा लगत है, रहिया में, रहिया में होटल खोलैबे, रहिया में होटल खोलैबे, चला हो राजा, चला हो राजा, तुहू के बॉम्बे घुमैबे, चला हो राजा, चला हो राजा, तुहू के बॉम्बे घुमैबे। जो मोरे राजा के, जो मोरे राजा के अमला लगतु है, जो मोरे राजा के अमला लगतु है, हो सखिया, रहिया में बरइन बसैबे, रहिया में बरइन बसैबे, चला हो, चला हो राजा, तुहू के बॉम्बे घुमैबे, चला हो राजा। देखा, बड़का जनी के बलौते रहो, बड़का जनी आई गई, देखा वो तोहरे पीछे। का हो दखिनहा, अकेले अकेले बार के अलाव बैठ परी हयू? एक आखर बलायू ना है के आवा जिज्जी। अब्बे कौनो चीज हमरे होत है ना बलाइत, तब तो बहुत तेजी से रोबातेउ, कहतेउ जिज्जी, तू अकेले जवन बा एक चीजिया लई लिहू, खाई लिहू, पहिन लिहू, आ हम्मे ना दिहू, अब अपना काव किहू है? जा मोर जिज्जी जा, कब से जिज्जी है देखो तोहरे बयान करत हई कि जिज्जी ना देखात हईन, जिज्जी ना देखात हईन। आ इतना तेज के ठंडी पड़त बा और लकड़ी ले आए के हम बैठी रहेन है, लेकिन जिज्जी ऐसन कहि देत हई। और कलुआ कहबो केहेन जे बलाए लाओ, कहत रह जात हई। जब तक कलुआ जाए सोचिस तब तक तो आई गयो जिज्जी, तो का हो जाए। नाही दखिनहा, तोहके जानित है बहिनी, जानित है तो जौने मकई है। अरे आपन काम बनता, भाड़ में जाए जनता, आजकल के रिवाज ही है बा। आपन काम बनत रहे, दुनिया से का मतलब बा। हाँ बड़की अम्मा, हाँ बड़की अम्मा, सही कहू है। अरे इहे त कहनिया हमरे ना आवत रहा बड़की अम्मा, आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। इहे इनके सबसे हम कहवैया रहेन कि बड़की अम्मा के ना बलायो, बैठ पड़्यो। जाए दे कलुआ, इनके सभे हम्मे का बलइहैं। नहीं जिज्जी नहीं, आवा तनी हथवा गोड़वा सेक ला जिज्जी। ए कब्बे सोचत रहेन है कि आवा तनी सेक ला जिज्जी, आवा, बहुते जाड़ होत बा जिज्जी। अरे आवा बड़कौ, सेक ला तनकी, तनकी हथवा गोड़वा सेक ला, कब्बे नहीं से तोहरे चर्चा होत बा हियाँ, तोहरे बयान होत बाटे। हाँ सही ललका कहत ही, ललका कब्बे से कहत रहिन कि बड़की भौजी ना देखात हईन। हमहू कहे दे कलुआ बलाए लाओ, आ जब तक तू आई गयो कलुआ उठे के ही से। लावा तनी सेक ली बहिनी, लावा 2 मिनट सेक ली, कहते है तो। हाँ जिज्जी सेक ला, सेक ला, बहुत ठंडी पड़त बा। और जिज्जी कन टोपो टोपो ना लगायु, हमरे लोग ना लगाए रहे, तुहूँ चल पड़े वैसे। का करी बहिनी, जाना तो भाग दौड़ में रहित है। अबहिन के चली गए है के तनकी ठकुराइन खिया, वहाँ से आए तो तब तेवराइन बलाए ली, वहाँ बैठ गए। फिर आए तो जौन बाटे बलाए लीन है के ललका, उनके लगे बैठ गए, इहे कुल में है बहिनी। लावा तनी हथवा गोड़वा सेक ले। हाँ सेक ला, सेक ला, बहुत जड़ात बा।